प्रणाम दोस्तों, जैसे कि आप लोग देख रहे हैं, मैं महेश, रिपोर्टर महेश नागर, कैमरामैन प्रिंस के साथ आ चुके हैं लखीपुर गांव में। जैसे कि आप लोग जानना चाहते हैं क्या करने आए हैं, तो हम यहाँ पे एक भोसड़ी वाले चाचा, अरे सॉरी सॉरी, बांसुरी वाले चाचा रहते हैं, उनके यहाँ जाएंगे, थोड़ा पर्यावरण के बारे में, वो बकरी उकरी चराते हैं, उनके बारे में जानकारी लेंगे। चलिए, अभी गांव की तरफ बढ़ते हैं आगे, चलिए। हाँ, तो नमस्कार चाचा, जैसे कि अपना नाम बताइए आप। नमस्कार, नमस्कार, बांसुरी वाले मेरा नाम है, बांसुरी वाले निषाद। जैसे कि आप लोग देख रहे हैं दोस्तों, हम आ चुके हैं चाचा जी के पास। अभी इनसे जानकारी लेते हैं बकरियों के बारे में, क्या खिलाते हैं, क्या करते हैं। हाँ, तो चाचा जी बताइए। कौन सी, काली वाली की सफेद वाली? सफेद वाली। वही घास वास खिलाते हैं। और काली वाली को? वही घास ही खिलाते हैं। चलिए ठीक है, तो अभी आगे पूछते हैं। तो चाचा, इनको और क्या, दूध कितना देती हैं आपकी बकरियाँ? कौन सी, काली वाली की सफेद वाली? काली वाली। 2 लीटर। और सफेद वाली? सफेदो वाली 2 लीटर देले। तो इनको आप का चीज से नहलाते हैं? कौन सी, काली वाली की सफेद वाली? सफेद वाली। पानी से नहलाते, पानी साबुन से। और काली वाली को? उसका भी पानी साबुन से नहलाते हैं। अरे, तो काली वाली सफेद वाली जब एक ही चीज खिलाते हैं, तो क्या काली वाली सफेद वाली लगा के रखे हैं? एकदम भकचोन्हरा है क्या जी आप? ई का कहत हो? आलू रिपोर्टिंग करे कि जवन की भकचोन्हा, हमके गरियावत काहे बदे है यार? अरे, जब एक ही चीज खिला रहे हो तो उसको काहे बार बार ऐसा बता रहे हो? हाँ, तो काली वाली अलग है, सफेद वाली अलग है, उसकी मम्मी अलग है, उसकी मम्मी अलग है। अरे, मम्मी से का, एक खिला पिला तो एक ही चीज रहे हैं ना। उससे क्या मतलब? आप काली वाली पूछे तो काली वाली बताएंगे कि सफेद वाली बताएंगे? एक एक बताते हैं। चलिए, हटिए यहाँ से। अरे यार, एकदम भकचोन्हर आदमी से मिल चुके थे हम। हम सोचे थे अच्छा अच्छा जानकारी मिलेगी, तो आओ दिमाग में पगलावा दिया हमारा। चलिए, अभी बंद करिए। चलो यार, उधर देखो, एक चाचा है, दादा दिख रहे हैं। अभी उधर चलते हैं, यहाँ से तो विशेष जानकारी नहीं मिल पाई है। आगे चलते हैं, देखते हैं कुछ अच्छा हो जाए। हाँ, हाँ। चला ये। अरे, नमस्कार दादा। अरे भैया, नमस्कार। अरे, ये घोड़ा है कि गधा है? ये एनाकोंडा है। हट, एनाकोंडा कैसे कह रहे हैं? का है, सही सही बताइए, थोड़ा जानकारी लेना है आपसे। अरे, जब जनता है यार, तब का पूछे? ई भैंस है हो, भैंस। भैंस है? अरे, इतना अच्छा खिलाए पिलाए हैं इसको, आपकी पता नहीं लग रहा है कि भैंस है कि घोड़ा है। भैंस है, जौने के बुद्धिया मोट होला, जौने के बुद्धिया मोट होला, वह है भैंस, भैंस। आप लोग कहाँ से आए हैं? अरे, हम बहुत दूर से आए हैं, हम जौनपुर से आए हैं। अच्छा, अच्छा, बोलिए, क्या काम है? यही रिपोर्टिंग करना था, भैंस के बारे में क्या खिलाते हैं, क्या पिलाते हैं आप लोग, थोड़ा जानकारी दे सकते हैं? हाँ, हाँ, अरे, इनके घास भूसा खियावल जाला, मोथा ओथा, बथुआ जौन होला कुल। अच्छा, अच्छा, हम सोचे सोना चांदी खिलाते हैं। नहीं, ई कुल ना साल भरे में दुइया बेरी खियाइला बस सोना चांदी ये लोगन के। तब न ऐसन देखत है, ऐसन भालिन। अरे, तो हमसे इतना पूछा जाता था कि कौने चैनल से आले, कहाँ से? अरे, ये परसों तक चैनल है। परसों तक? ये हाँ, कौन हमारे चैनल का यह नाम है। अच्छा, तो आपसे एक जानकारी लेना चाहते हैं, आप बता सकते हैं? हाँ, हाँ, पूछिए। आपकी भैंस कितना दूध देती है? अरे, 5 लीटर देवले। सुबेरे ना, सुबेरे कम से कम 20 लीटर देले, संझा के 5 लीटर देवले। तो आप कौन सा पशु आहार खिलाते हैं, जनता को आप बताना चाहेंगे? आप लाइव अभी चल रहे हैं। अरे, मोतिहार पशु आहार, अरे, ई का तोर कैमरामैन के करे? ई कुल का? ये ना, भाग, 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 भाग। क्या हुआ? का बोल भैया? अरे, आपके गांव में जैसे जैसे बुढ़वा है ना, एक भकचोन्हर से मिले, वो पगला है, और दूसरे से मिले, वो पगला है। तो क्या सर्च कर रहे हो आप? अरे, हम रिपोर्टिंग कर रहे हैं। अच्छा, किस चीज़ का? अरे, गांव में जो है कि बकरियों, भैंसों को क्या खिला रहे हैं, क्या पिला रहे हैं, वही सब का। अच्छा, अच्छा, अच्छा। केकरे के निकाल ला है? अरे वो भोसड़ी वाला चाचा नहीं है, अरे बांसुरी वाले चाचा। अच्छा, उनके यहाँ। चलो अच्छा, ठीक है। नमस्कार, प्रणाम दोस्तों, जैसे कि आप लोग देख रहे थे परसों तक न्यूज़ चैनल, अभी हम अपने वाणी को विराम लेते हैं और हमारे चैनल को लाइक और सब्सक्राइब करें, बेल आइकन दबाना ना भूलें। ऐसे ऐसे वीडियो आपको हरदम मिलता रहेगा। नमस्कार। Forget what they doing, keep on.